हुर कबड्डी अड्डा, हमार नाम चड्ढा, हमार नाम चड्ढा, हमार नाम चड्ढा, हमार नाम चड्ढा, हमार नाम चड्ढा। पकड़, पकड़ सारे। पकड़ नहीं पाया हूँ। भाग गवा, पकड़ नहीं पाए तुम, कितन के रहो? हाँ, हम पकड़ ली, हम जाई, हुआ। और का? अपना नहीं पकड़ पाए, हम सातर सातर रहा है। तुम तो भाग गए वहाँ गन्ना में, और हमरे ऊपर गिर जाते तो हम ना मर जाते हैं। बरसात के मौसम में तुमको नहीं मालूम है, जमीन टमाटर बन जाते हैं पाँव, तुमको क्या पता तगड़ा है। जाओ, अच्छा बोल के आओ। हम कहे जी, मार दी देब। आओ। पता तगड़ा है, आओ। जख्म नहीं हो। हाँ, तो कबड्डी खेले का है रहो। हाँ। जाओ, पहले तुम बोल के आओ। हम नहीं जीवे, हाँ। नहीं जीवे। अरे? हम नहीं जीवे। तो हम जाई थे, उसके बाद तुम जाई हो। हाँ, हाँ। ठीक है। आई है। आओ, आओ। और शुद्ध शुद्ध खेले कबड्डी। आओ, आओ। स्वागत है तुम्हारा। सुनो। हाँ। जैसे उ रत्ते हुंकारी, हाँ। तुरंत खींच लेहो पीछे। ठीक, ठीक। न पता लगी वो गलती से गिर जाए तो जवान सवान बच जाए। पकड़ टांग खा डाले पड़ गया हो तो। शुद्ध शुद्ध खेलो कबड्डी है। आ जाओ। तू तुरंत खींचे हो। हाँ, चलो। हुर कबड्डी अड्डा फाड़ दे चड्ढा, हुर कबड्डी अड्डा फाड़ दे चड्ढा। खींचे रहे, खींचे रहे। अरे खींचे रहे ना, मार रही है। खींचा तो करो हुआ। कितना खींच रहे नहीं है तो खींच ले तुमको। बड़ा रहा, हाँ। जैसे तैसे मर जाते ना हुआ। यहाँ खींच रहे हैं। जाओ बोल के आओ। अभी नहीं जीते, तो बोला जाओ, जाओ, हम तुमका पकड़े हैं। तुम डेरायो ना। हाँ, हाँ, हाँ। जाओ, जाओ। आओ, आओ। हम दे अपने मन से बोलिए। हाँ, हाँ, जाओ। अंदर तक आओ, दम होए। हाँ, तुम डेरायो ना, हम तुम्हारे साथे हैं। आओ। सही थे। आ जाओ। हाँ, जाओ। मार के आयो। पकड़, पकड़, पकड़। अरे, अरे, अरे। अड्डा, अड्डा। पाट पर के लेके। देखो, अरे, तेज, अरे, तेज झपटी रहा है। झपटी रहा तो जैसे बघवा, जैसे बघवा, मतलब, तो हाँ, तो तुमका खींच लेन, देखो। थोड़ा आवत है, बोले आवत। हाँ, बोले आओ। हाँ। अरे, आवो दो, अब इनका मारे डारी, आवो दो। हुर कबड्डी अड्डा, हमार नाम चड्ढा, हमार नाम चड्ढा। मोटोरी साले, कहाँ मर गया रे? अरे उठाए, ये अरे, पटक दे। उठा ले इनका। अरे, ये पटक दे, इसे बाट पर के लेके तोड़ रहे थे, हमारी हो, बाट पर के लेके। खड़े करो इनका जल्दी से। अरे, कबड्डी खेले आए रहे। अरे हाँ, तगड़ा। हाँ। अब देखो हम मार के। वो अकेले है बाट में, हम दो जने हैं बाट। अब देखो। आओ। चलो, चलो। तुम आओ, आओ, पकड़ो हमका तुम। आई ठाकुर। हाँ, आओ, तुम खींचो तुरंते। बटोल इनका पटक नहीं, बड़ा खतरनाक है यार। पटक दे, आओ। चलो। तू का खात है साहब? चलो। तू बासी खाए खाए बहुत तगड़ा है। चलो। चलो आई। ये हमारे आ जाओ। लीडर को याद है। अहुर कबड्डी अड्डी फोड़। No, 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 no. देखा तो कैसा जबान निकाल निकाल उतार। कबड्डी शुद्ध खेलो ना, हाँ, अब ओकर नाम आ जी, बस सही हो जी। नाम आ जी। आओ, आओ। आई थक वाला है। यू टांग तुम पकड़ो, वो टांग हम पकड़े। हाँ। और तीन का दबोच लू। चलो। आई थन वाला, खड़े हो। चलो। आओ। टांग पकड़ तुम्हारा। अब की टांगे और कबड्डी अड्डा, हमार नाम चड्ढा, हमार आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। 5 रुपये लेके। अरे यार, तू कहाँ चले जात हो? अरे, ये तो रहा ना। एक टांग तुम पकड़े हो, एक टांग हम पकड़े हैं। अरे, कितना तगड़ा है यार। दोनों लोल है, टोपा है। तो हम मान ही गए यार, बेइज्जती करवा दे। सुनो, रसरी लाओ जाए, रसरी लाओ। हाँ यार, एक काम करो। हाँ। तुम बोल का हम रसरी लेके आए। हाँ, तुम जाओ। तुम बोल का हम रसरी लेके आए। अरे, तब तक तो हमका मार डारी हुआ, रसरी लिए जात हो। तुम बोलो, हम आई रसरी। तुम एक काम करो, ऐसा फंदा बना के हमका पकड़ो। देखो। हाँ। इतना? अरे, यू का है? तुम्हें तो है फंदा पकड़। तुम जाओ बोल के आओ। हाँ, हम जाओ। हाँ, जाओ बोल के आओ। पकड़े रहो। हाँ, जाओ। हाथ पकड़ लो। हाँ। आज दियो। जाओ, जाओ। आओ। हुर कबड्डी अड्डी फाड़ दे चड्डी, हुर कबड्डी अड्डी फाड़ दे चड्डी। अरे मार, अरे छोड़, अरे छोड़, अरे, अरे छोड़, अरे छोड़, अरे दादा रे, अरे, ड्रेस, या कहाँ रहो तुम? अरे खाई चले रहो, हमरे पीछे आए वाला है। हाय दादा, भाई। उठो, उठो। खेल लियो कबड्डी। कहीं कहीं काना बुलावा करो। आई थन बाला यार। हथेवा सार। हम गए गोवा में। हाँ? दोनों एक हो गए। हाँ, हम हो गया। बुला ले जी का, बुलाओ। बुला ले एक का। हाँ, बुला ले। अच्छा, ठीक है। अब की बार गाँव, अब की बार बोले तो गाँव वाला आ जी पीछे से। हाँ। चल। अब की बुलाई। हाँ। रुको, आओ। बुला लियो, फिर आई हम। रुको। ऋतिक, तगड़िया बढ़िया लियो कि इनका पटका है। आप सिला में एक जने को उठाए जरूर ले जाओ, अपने पल्लम लाई बा। आओ। पल्लम तो ना लाए पे हो। पल्लम लाई जरूर हम। नहीं ताकते नहीं। या तो बुला ला कोई। हाँ, ठीक है, तुम आओ। गाँव वाला आए जी। बुला लो गाँव वाले का। बुलाओ। सुनो, अब की इनका जान नहीं दिए। पकड़ ले, ये टंगड़ी तुम करो, टंगड़ी हम पकड़। हाँ। बस पकड़ ले, आओ। पीछे से गाँव वाला जी, बस पकड़ ले। उठाए जरूर ले जाओ सिलम भैया। आओ। हुर कबड्डी अड्डा, हमार नाम चड्ढा, हमार नाम चड्ढा। अरे पकड़, अरे पकड़। ध्यान से घुसेड़ दी। तू कहाँ मर गया था वहाँ? ध्यान से मुँह से पकड़े रहने। तो कैसे छूट गया? बुला लियो। यार, ये कैसे मरी? बुला लो इसका। बुला लो गाँव वाले का। जाओ, ओका बुला लो। He tried it. हाँ, ओका बुला लेके आओ। तुम्हारी ऐसी तैसी। आज तो तुका हम मार के रखबे। कहाँ गए? अभी आए नहीं। अरे अब्बे, अब्बे तुम्हारा फाड़े खातिर पहलवान बुलाए हैं ना, वो दियो। वो देखो, आए गए, आए गए। तो पहले अरे, अरे। कबड्डी खेली है हमसे। आए, आओ, तो कबड्डी करा लो। अरे, बहुत तगड़ा पहलवान है। अच्छा, अब देखे रंग के आओ, तुम बोले। आओ। आओ, तुम बोले, इधर खड़े हो। आओ। और कबड्डी अड्डा, हमार नाम चड्ढा, हमार नाम चड्ढा, हमार नाम चड्ढा। अरे, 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 पकड़, पकड़, पकड़। तू का है? ओ, कब पकड़े चाहे कि तू बांधे खातिर खोले रहा? ढेर हो गया पहले। आओ। ले जाओ इनका उधर। लग गई। बांध ले। आओ जो, इनका पकड़ ले, आओ। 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 तुम आओ। He tried it. आए? आ जाओ। तो सुनो, एक बार जाओ, बोली आओ। हम लाओ, इसका लाओ, आओ। रुको। हाँ, जाओ। जाओ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। बोलो, बोलो। मछली में पानी कौन सा पकड़ी, कौन सा पकड़ी? अरे, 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 अरे। सब मरेगा तो क्या खाए का आए हैं? ये पहलवान है। पहलवान के नाम पर कलंक वहाँ है। ये देखो, वो ऐसा चले आए, आओ, अब किनका मार डायरेक्ट है। आओ, आओ। आओ, सुनो, या टांग हम पकड़े, वो टांग तुम पकड़े हो। ये टांग मैं पकड़े है, ये वो वाली टांग तुम पकड़े। और तुम पकड़, इनका खाई चलाए वहाँ है। हाँ। हाँ, इनका मार डायरेक्ट है। बहुत और कबड्डी अड्डा, हमार नाम चड्ढा, हमार नाम चड्ढा, पकड़ टांग, पकड़ टांग, पकड़ टांग, पकड़ टांग, पकड़ टांग, पकड़ टांग। भाई साहब, बहुत कबड्डी। और तुमका मार डाला, हाँ। बड़ा उजड्ड आदमी है यार। इसे कबड्डी नहीं खिलावे वाला है। बड़ा खतरनाक आदमी है। यहाँ पर बांधो। No, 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 no. अब बता, अब बता, अब बता। छोड़ दे, छोड़ दे। हाँ, ये बहुत गलत है। अरे, अरे। इतना बहू मारत है। अरे, ये क्या बड़ा घोड़ा बहू? He tried it. अरे, मरे यार, जब ज्यादा ए, इसको लग साल, इसकी वहाँ टांग बांधो। बांधो की वहाँ टांग। हाँ, बांध। कैसे आप लोग? I hope कि आप सब अच्छे होंगे। तो अगर आपको हमारा वीडियो अच्छा लगा है तो चैनल को लाइक करें, शेयर करें, कमेंट करें। और दोस्तों, हमारे चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें। और मिलते हैं हम नेक्स्ट वीडियो के साथ। तब तक के लिए धन्यवाद।